तू बैग छोड़ दो बस। काव देख के तोरे घर में रुक जाई? ना सुख से खाए क आटत है, ना सुख से पहिने क आटत है। बैग छोड़ो बस, हमका नहीं रुके का है। अरे काहे बात के बतंगड़ बनावत हउ? छोटी सी बात बा के दिल पर ले लिए के चाही। ये गरीबी में हम ना रह पउबे, बैग छोड़ो तू। अरे बतिया समझो हमार। अब समझे समझावे का कुछो नहीं ना, अब सीधा कोर्ट में मिलेउ, हमार तोहार रास्ता अलग है अब। अरे इतनी बड़ी बात नहीं होएगा, तू करबू अपने मन के? हाँ। हाँ तो जाओ फिर, जाओ, फलाने ना आई है। हाँ, हाँ, ना आउब, हमो को तोहरे साथ रहे के शौक नहीं लाग बाए। हाँ, जाओ, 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 हमें धमकी ना दियो, कोर्ट कचहरी में खिंचबू हमें पूरे परिवार का। हमहू कोर्ट कचहरी बहुत देखे हन। मैडम जी, सुनिए। का है, बोलो। अरे, यहाँ पर सुभाष का घर कौन सा है? वो वही है, हैजा काटा मरत है, दिनों रात हमसे लड़ा करत, दीना हराम करे है हमार, वही है दुर्भिक्ष के घर। अच्छा, ठीक है। जाओ भेटो। साले का नीक नीक खवाओ, पहिनाओ, ओढ़ाओ और कहा थे कि कोर्ट में खींचब। अरे, सुभाष आप ही के नाम है? हाँ, है तो। अच्छा, जो आपकी 10 लाख की लॉटरी निकली थी ना, हाँ। ये उसका चेक है। भारी मिस्टेक हो गया सर। अरे, छोट मोट लड़ाई तो सबके घरे हुआ करत है, एके मतलब ई थोड़ो ना है कि घर छोड़ के चली जाई। लाओ, इका हम रख दी। नहीं रखो ना, तू जाओ, हम सीधा कोर्ट में मिलबे और पूरे परिवार से हम होबे और तुहू पूरे परिवार से आयु। अरे, इतनी बड़ी बात थोड़ो ना होए गे बा। होई गे बात। जाओ। अरे, लाओ, काम।